कल्लू चिंगारू प्रसाद। तोरे बाप का नाम का हुआ है? ना बताउब भोसड़ी के। काहे ना बताउबे रे? ना बताउब भोसड़ी के। काहे ना बताउबे रे? अरे यार, हमरे बाप का नाम है, ना बताउब भोसड़ी के। साला मिस्टेक, मिस्टेक हो। का भैया, इहाँ का करता है? देखा ना तोरा कि हम कुत्ता चोद ले बा। हमरे खेतवा में का गाड़ मरवावत है? खेतवा में गाड़ मरवावत है खेतवा? ना देख, का करता है तब? मेड़ बनाता है, देखात ना बा? हमरे खेतवा में बान्हे के जरूरी है तो का? और का? रुको रहा, हम अपने बाबू बुलावत ही। जा, बुलाइ दे। पुलिस दरोगा हमरे कब्जा में रहत हैं, जा। अरे भैया, हियाँ का करता है? तू ससुर ना देखात बा? देखत है? मेड़ बान्हत है ना अपने खेते में से माटी लेके। जा बाबू के बुलावत हूँ। जात ही। अब बाबू ले जावे। पहले के बंद करे, के बंद करे। काहे के बंद करी यार? जा बाबू आतन तब चाहो जौन करे, के बंद करे ना अबे। ना बंद करब, जा। बाबू, ओ भैया, हुआँ जमीन के विषय में झगड़ा कर लिए। ओ माई यार, सारी जवान फाइट मारे के लगी है नून किसान भैया। चल हट, हम जात हई। कहा था रुक जे ना? ना रुकब यार, छिनारी के। कहा था रुक जे ना? ना रुकब यार, जा छिनारी के। कहा था हमरे बाबू आतन, उन्हन जौन करिहैं, करिहैं ना, कहा था रुक रहो। ना रुकब यार, तोरे बाबू के देख ले, बाबा। हम आई मार देब ना। का रे, तू का मार देब? भले काहे बाबू? बाबू हमका तो रोक ना पावत है इनका। कब रोकत ही ना मानत बा सारे। अरे, तोका समझ में नहीं आता है, तोरे बाप के खेते आई। तोरे बाप का है? ना, तोरे बाप के खेत है सारे, एका संझा सबेरे गोबर पानी डाल के एका बनाए, ये पर बोझ जोतत है, तैयार की खोदत है। मनई गोबर डालत रहा भैंसी के। ससुर। एकर गोबर होत हा, गाय के होत हा, भैंसी के होत हा। मनई नहीं होत। रुको, हम वकील के लगे लगावत ही, रुको। का तोरे पास मोबाइल है? हम दरोगा के लगे लगावत ही। हाँ, लगावा। बाबू हो। का रे? हम जाते ही घरे, एक साथ पेल के ही निहुराई दिया तू। हाँ, जा, हाँ, जा। एक पकड़ा, हम जाते ही घरे। जा, हम वकील के देख हम जाते ही घरे। हाँ, जा। हाँ। हेलो, हाँ दरोगा साहब, जल्दी आवा। हेलो। ए, आई बुढ़वा से झगड़ा होइ गया यार, ककरोटो जौन बनत रही। हाँ कल्लू भाई, अच्छा खेत के मैटर है, रुका रहा है, आवत है यार, तू रोज रोज मैटर कहे रहत है। ए, जने कह रहे खेत के मैटर सॉल्व करे, चला ठीक है, सॉल्व होइ जात, आवत है ने, पैसे वैसे जुगाड़ रखे रहे हैं। ठीक, ठीक, आवत ही। रात ही वकील साहेब, आवा रखिए, खेतवा के बारे में रच के लफड़ा होइ गया, आवत हो। आवत है ना, आवत है थारे, आवत है। हाँ काका, हाँ बोला। यार तेरी तो हर रोज एक ही लफड़ा ही होत रहत काका। अच्छा हाँ ठीक है, खर्चे पानी रखे रहा, हम आवत है, केसवा थाम लेब ना। हाँ, हाँ, दरोगा वरोगा तो अपने कब्जा में आ जाएंगे, बस पैसो खर्चो पानी रखे रहा, बस आवत है। हाँ, हाँ, खर्चो रखे रहा बस। रुको सारे, आवत हौ। आवा, देख ले तोरे उनका। दरोगा कह देम ना, चल नहीं मर जाए। तो वकील कह देम, जवन धारा लगाइए ना, तोहार बापो लद के चला जाए, ससुर। अरे, वकील का दाना है ससुर, दरोगा एक बार कूदत है। रुको, चलो सारे, तू चला, मऊ चल। कहाँ? हम दरोगा आ जाते। थाना में चला सारे। सारे बटन तोड़ जाए। थाना में चला। चल बैठ सारे, बैठ। ना बैठब। मार के गड़िए फाड़ देब कि तो बैठ जो मार के। मार बहुत तारा गड़िए ऊपर नीचे तक फाट जाए। रुको सारे, हमार वकील आवत है तब तो तोका बताई अब भाई। बैठ, बैठ पहले। हमारा दरोगा आवत है तो तार गड़िए मार लेंगे। अरे वकील साहब आ गए, बैठे, बैठे वकील साहब, बैठे। ए ससुर का संभालिए। मूड जिन खराब करा, उतनी दूर साइकिल ये चीज के आवत है, चाय ना नाश्ता ना पूछे, पहले नंबर वकील साहब, गलती होगी, पहले बैठे तू, बैठे। चाय नाश्ता सरवा, भूख मार। चुप बे, बीच में जिन बोलता है। कम से कम जा कुर्सी लाओ, तब ये बैठब, इतना बढ़िया कोट पैंट पहने, कम माटी ना लागे। अरे वकील साहब, समझा तो पहले ही आवा। ही आवा वकील साहब, देखा, अपने से मैटर सॉल्व करे के है। अब खेत बारे में लफड़ा होइ के बा, तू एक काम करा, एका धइ ले, एका धइ ले, तोहका 3 लाख रुपये नगद दे देब, एका धइ ले। ओकरे बाद मैटर अपने से सॉल्व कर दी, एका सारे जवन केस ठोक दे कि चाहे जिंदगी मरत रह जाए, ठीक है ना? चला। का हो, इनके खेतवा में का करते रहा तू? मेड़ बनवत रहे। मेड़ बनवत रहा? और का? अच्छा, मेड़ बनवत रहा। अगर जवन केस ठोकम ना, जिंदगी भर लड़त लड़त बुढ़ा गया बा ना, तबो केसवा ना खतम होए। तोरे दादा न ठोक पाइए ना तू। अबे हमार दरोगा तो आवे दे। दरोगवा जा तेल ले। ए बुढ़वा, जा कुर्सी लाओ की। जात ही, जात ही। बुढ़ऊ कौनो इज्जत ही नहीं। नाम का है? तोहार नाम का है? कल्लू चिंगारू प्रसाद। अरे तोहार नाम है, पूरा तोरे घर भरक नाम है। अरे हमार नाम है। कल्लू चिंगारू प्रसाद। तोरे बाप का नाम का है? ना बताउब भोसड़ी के। काहे ना बताओ रे? ना बताउब भोसड़ी के। काहे ना बताओ रे? अरे यार, हमरे बाप का नाम है, ना बताउब भोसड़ी के। साला मिस्टेक, मिस्टेक हो। ना बताओ भोसड़ी के। लिखा, लिखा जल्दी से। हाँ। कुर्सी लेके आया? वकील साहब बैठा। हाँ, बैठा रहे। वकील साहब, पानी ना आए रहे हैं। कुर्सी तो आ रहा, जिन्ना चाहो मर गया। जरा। का हुआ? दरोगा साहब आवत होंगे तोहरा। आवाज दे, आवाज दे। जय राम दरोगा। जय राम, जय राम। नमस्ते वकील साहब। नमस्ते, नमस्ते। ये सारे अपन गुलामी करता है। कहाँ आ रहे हैं? अरे यार, बहन काका के रख के केस सब दे रहे हैं। कल्लू कौनो बन, कल्लू भोसड़ी चौदन का के है। उनके पिता के नाम का है, पता ना नहीं पूरे के। यार। अच्छा ना, सब मैटर हुआ क्या? हाँ, हाँ, देख ले कौन मैटर हुआ। का दरोगा? अब, अब। चला। अरे दरोगा साहेब, एकदम से मेहर बस गई है का? का भवा हो? बात टाइम नहीं खुली है। अरे यार, मेहर बस उ बात ना है, मेहरारू से यार, अब रात में काम ना, दिन में काम करे पड़ गया था ना, तब गड़बड़ा है गया था। छुट्टी तो मिलता ही नहीं होए। हाँ, मेहरारू जानते ही है यार, अब दिन में चुम्मा उम्मा दे लगने। अरे, छी, छी। देखा। हाँ, बतावा। इनके खेते में हम जबरदस्ती बनवाता ही मेड़। हाँ, हाँ। आ हमार बनवाई दे, डिस्कशन दोनों जने कइले। हना ला कट्टा AK-47। और गाड़ी में खोद दे। गाड़ी में डालबे? एमे डाला, जेब में डाला ना। अरे, छिनारी के। ये जाता हूँ, बस कर, बस कर। चला, हम डाल लेता ही था, आओ तब का कही जाए? तो चलो, वो डिस्कशन कर लेते हैं। चला, हम बाटी ने हम थाम देब यार, कौन टेंशन ना। लेकिन इधर की सुनो, हाँ। कुछ दे और। अरे, 12 लाख का है। 1000, 2000 और दे दे, जेबी खर्ची मेहरारू खर्चो ना निकल पावत है यार। चला, लिपस्टिक दे दे, भर के हाँ, चला, ठीक है। और आज कोनो हम कुछ बात करे गए दोस्त। हाँ, हाँ। ए, जा, क्या कर दिया? कहा था ही? हाँ, बोला। उस दिन दोनों मिले सारे नहीं लागत पगला ही एकदम। हाँ। अपने सब चला जमीनियों मीन कुल बांट उट के लाई ले, सारे लिखवाए उखवाए ले। सुना? हाँ। ई जौन कलुआ बा ना, ई जमीनिये में उनके खेत बनो, उ मतलब सड़क निकालत रहा। ई मतलब कब्जिया आवत रहा। बुढ़वे के है जमीन, बुढ़वा के सैनिय कराई ले, और पूरी जमीन ये हमरे नाम हो गया है। तो आप सबे लेके फरहार। हाँ, आधा आधा बांट लेंगे। हाँ। चला फिर। हाँ, चला आवत है हम। आवा। सब नाम करा लेब अपने, ये झेलते ही। बस चिंता दिन भर। का दरोगा मेहर बसुआ, का भुसुर भुसुर करते हैं? एक थान मारब लागबा लाहू फेंके मेहर बसुआ यहाँ। सुन बे, लागा था तब। एक थान में लागबा लाहू फेंके। हाँ, इतना जमीन, इतना बात है। हाँ। यही साइन कर। अच्छा वकील साहब। हाँ। साइन कर दे तो हमार हो जाए ना? हाँ, तार हो जाए, हो जाए। अच्छा वकील साहब। ला वकील साहब। ले साइन चाहिए। साइन चाहिए देख। ले, करबे कर लूगे सारे पे साइन। देखा दरोगा मेहर बसुआ, हम साइन वाइन नाहीं करी, हमें जमीन ऐसो नाहीं चाहिए। ज्यादा बोलबे कट्टो ये गाड़ी में पेल देब तोहरे। अब अरे बड़की कट्टो हमारा ही दीने है। तो उसी के है। साइन करोगे तो साइन कर। कई देख रहा है कि सारी जमीन मिले। करा ना है तो रुका, हम दुइ जने बात कई के बतावत है। बातें करे साइन ना, तू मूड ना खराब करा। यार, उल्टा साइन में कई देते हैं, ऐसे का जाने। सीधा करना है, पेला बेग के फिर में लगबा ला हो के कहीं। दरोगा साहब कौन साइन करा? हमार कौन साइन लागे हो? अरे बहुत पर्सनल बात है, दरोगा साहब उसमें समझ लेते। हमका ना देवे यहाँ का? अरे देवे यार दरोगा साहब, तू चिंता जिन कर, तोहरे ही है सब। पर साइनियत करबे पहले। थोड़ा हमार चाही बे। हाँ, हाँ, तोहरे चाही। लागत है कौन दाल काला है। रुका, एक डरू पता करा, नहीं तो इधर ला। चला, ये हाँ, केसर कह दे, इधर दुनू मिल पेल मार जाए, चला पूरा जमीन अपने नाम कर दे। साइन लाई दे, अब हम जाएंगे पतली गली खत्म हो गई। आज अब चापा जाए। अब बुढ़ऊ, चला जल्दी करा। ए, भागत है।